अरे मैं लगा रहे साहब, ये नहीं हन छेड़त है। कबे? का साहेब? काहे लड़की के छेड़त है? अबे तू हमका जनता नाहीं, निकालब सैंडल मारब दुई चप्पल। तीन लड़कियों के बाप है। देहवे के बा पेपर हो, कड़ाई चलता, हम मिले नहीं आइब हो, पढ़ाई चलता। अरे यार, इतना बढ़िया बाटा, अपन नंबरो दे देता ना। ए रुका रुका, तू केका कहा है? तारे माई बहिन नाहीं हइन का? अरे माई बहिन बाटिन, तोहरे जैसन एको लड़की नाहिन बतलाए बिने। अबे तू हमका जनता नाहीं, निकालब सैंडल मारब दुई चप्पल। अरे त बहुत बल करू, निकलबू सैंडल मरबू दुई चप्पल। अबे हमहू ना जनतू, अब वहाँ निकालब जूता त मारब मोजे मोजे। रुका, तू ज्यादा बोलत है, रुका पुलिस लगे फोन लगावत है। अच्छा रहा, फोन लगावे के गलती होइ गई बा। नहीं रुका, हम लगावत है। हाँ लगावा फोन, देखी कवन आवत है, लगावा फोन। रुका लगावत है, कहबा तबई का? नेटवर्क नहीं पकड़त मौके पे। हेलो, हाँ साहेब, 112 नंबर बोलत है? हाँ साहेब, आवा, एक लड़किया परेशान करत है। हाँ, आवा, इहन खड़ी है हम। हरकत रहे जिन लगावा, लगाए है फोन न, आवे देखी का कइ लेत ही। के फोन लगाए रहन? अरे मैं लगा रहे साहब, ये नहीं हन छेड़त है। कबे? का साहेब? काहे लड़की के छेड़त है? अरे साहेब, जब इतना बढ़िया बाटिन, देखत ना चाही जे ना ते छेड़ दे इनका। मान लो तो हम ऐसे जात रास्ता से रच के देख लेत का साहेब छेड़ दे। तू हिन बताओ गलत करे कि सही करे, रच के देख ले बोल देत का भय। वैसे भी सही कहते, अच्छी तो लागत है, मान ले छेड़ दे, कौन बड़ी बात होई ये? हाँ साहेब, उहे तो कहत है। वैसे साहेब, हे का लगा है, का हटाउते ही नाई बाटा जब साई बाटा। अरे यार, एप्पे जिन जा, ये अपन मुँहने है ही हम। हटाओ सारे हाथ, सारे के ऊपर हाथ रखे, मारब वहाँ कई थप्पड़। अरे साहेब, गलती होइ गई, वैसे का बोले जात रहा, बतावा साहेब। अरे यार, बोले ही जात ही ना, कल आए संजोग ड्यूटी से, अब मेहररुआ हमार कहे बर्तन माज दे, और ठंडी लगते रही, वैसे हमके माजब न, वह उठाए बेलना मारे से हमार दतवे टूट गया। वैसे ही साहेब, तहार मेहरारू तोसे बर्तन मजवावत है। अरे यार साहेब, तोहू है मेहरी गुलामई। वैसे साहेब, तहार पूरा दतवा टूटब कि एक खे? अरे नाही, दो तीने टूटा बा, ज्यादा ना टूटा है। वैसे साहेब, मेहररुआ के मारे से तोहार दाँत टूटब ने, लड़के उड़के बाटेन? अरे तो साहेब, हल्के में लेत है का? शादी भई 1 साल भई बे, तीन लड़कियों के बाप है। का साहेब, बहुत बल करत, 1 साल में तीन लड़कियों के बाप है? हमार शादी 10 महीना भव है, चार लड़कियों के बाप ही। का रे सारे, ये कैसे होइ गयो रे? 10 महीना में तो चार गदेला के बाप होइ गए। का साहेब, हल्के में लेता हमें? जहाँ हमार शादी नाई भई रही, जान ला ना, मेहररुआ के पहिले न शादी भा रहा है, दो लड़के लइके आई रही, जब हमरे हियाँ आई, दो लड़के हमरे हियाँ होइ गए, यही नाते चार लड़के होइ गए 10 महीने में। तब भाई सारे हम सोचे ही कैसे होइ गयो, वैसे बताई, यही चीजिए ने हमरे साथ भवा है। का साहेब, जेथा भी बोलाए ओके सुनते ही नहीं हो, नहीं से बतलाए पा रहे हैं। साहेब, रचिक निहुरा। का साहेब, झूठे अड़ुकाए बाटे, 1000-500 लेके नाई मैटरो रफा दफा कई देता। का रे सारे, तै साहेब के घूसखोर समझत है, हाँ? लेकिन ऐसे बात आहे ने, डाल जौन 1000-500 जेबो में डाल दे नीचे से। ओइसे साहेब जानता, कैश लेके नाई चलित, आपन नंबरो दे दे, हम फोन पे मार देत ही। अच्छा चल ठीक है, अब हाँ नंबर देत ही ना, नंबर पे डाल दे। कबे तै साहब के घूस देते हैं, साहब घूस ऊस नहीं लेते हैं। वैसे तू जाने, अब इनका ले जात ही बल भर हम कूटब थाने में। हाँ साहब, इन्हें बल भर कूटे जाई, केहू संगे ऐसे ना करे। अरे हम जौन कुटान कूटब, दोबारा नाम न लेही। तू जाता, जा, जा। गई, गई। चल, नंबर निकाल, डाल, डाल। हाँ साहेब, बोला नंबर बा। दे दे। ले डाल। ई का? 500? अरे साहेब, ऐसे छेड़छाड़ हम रोज करित न, आया फिर कबहूँ 500 लइ लिहा। चल ठीक है, ठीक है, वैसे तोरो काम होत रहे, हमरो ने। हाँ साहेब, जानत है। देखी गवा कि नहीं? हाँ साहेब, होई एकदम सक्सेसफुल। चल ठीक है। चलत है साहेब तब। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है साहेब। ठीक।